प्रधान भैया, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। ई प्रधानी उरधानी जीतब भैया बहुत बड़ी बात रहत है, बहुत परेशान होइ जाए के पड़त है यार। डेढ़ दुइ महीना से जान लो यही प्रधानी के चक्कर में हाँ, ना दिन का दिन, ना खाए ना पिए, कौनो टाइम नाहीं। चलो ऊपर वाले का आशीर्वाद रहा, लोगन के दुआ रहा कि जीत गवा गा, बस लड़ब सुफल होइगा। हे सुनत ही हो? का हुए हो? अरे हियाँ आओ। आइत है, कुछ काम कर रहेन हो। अब कौन चिंता आइबो? आइत है ददई हमार। अब तो प्रधानी होइ गई भाई। का हुए बताओ? कहाँ गए हो छोटकना? वह अब्बे शुक्लागंज बाजार गए हैं। बाजार गए हैं? अच्छा, तो अब्बे यहीं तो उनसे बताइ दियो। का? कि आपन अब प्रधानी उरधानी जीत गवा रहे तो भाई कुछ काम काज तो करही के पड़ी। तो ओकरे लिए आपन जे पुरान लोग हैं, तेसे कह दियो पहले मिल लिए, समझ लिए। अच्छा। और अब्बे आई वो छोटकना तो उससे बताइ दियो कि हाँ, कोई जे आपन खास हुई, तेका आपन कोटा दे दीन जावा जी। अच्छा, तेलवा चिनिया वाला। हाँ, कि आपन उनसे हम कहते कुछ ना कुछ, कुछ पैसा कौड़ी मिल जाए, ओकरे बाद में नाई ओकरी तो जे आपन खास रही, ते ज्यादा नहीं तो महीनवा में मट्टी के तेलवा और चिनिया जौन आई कोटो, तो उ घरा तो लेके आई, दे तो जाबे करी, मिल तो जाबे करी ओसे। हाँ, ई तो है। हाँ, और ओसे बताइ दियो कि छोटकने से नहीं कह दियो कि जौन काम करावे के है, अपने मौजा मा देख लें। तो कह दियो कि सबसे पहला काम ई करें कि जौन खड़ंजा, अच्छा। चकरोट या सड़क, कौनो चीज बनवावे के सबसे पहले अपने गाँव में बनवावा जाए। अपने गाँव में? हाँ भाई, अब गाँव वाले तो वोट देनी, उन्हों तो कहिहैं कि का जीतिन का नहीं, तो इसलिए हाँ, ई तो है ही है। हाँ, सबसे पहले कह दियो कि अपने गाँव में कुछ बहिरो शुरू कर दे मौजो में यहाँ, ओकरे बाद में अपने गाँव में यहाँ जौन बनवा के, हाँ, खड़ंजा सड़ंजा या आरसीसी या जौन रोड, वो सब कह दियो कि अपने गाँव के आसे पासे जितना है, वो सब पहले एक चक्कर कह दियो, देख लें, ओकरे बाद उपा काम शुरू कर दिए। अच्छा। अब जीता का है तो एकर फायदा तो लेही पड़ी। हाँ, ई तो है। हाँ, और उनसे बता दो, कोई तो सेक्रेटरी से मिल ले हैं। अच्छा, जे लिखत पढ़त हैं। हाँ, और कौन मेर करे के का, कि कैसे, कितना बैलेंस है खाता में, पहले वाले प्रधान कितना छोड़ गया है, कितना अब है, ई सब टोटल कह दियो, पता कर लें। ओकरे बाद में कह दियो कि कोनो भट्ठा वाले से नहीं बात कर लें, जे अपन मेन है, खास होए, उनसे कह दियो बात कर लें। जौन खड़ंजा सड़ंजा के ईंटा ऊंटा लावा जी, तो यक्कई जगह जब लावा जाई, एक दुई जगह बात कर ली। और उनका जब दिया जाए, तो जैसे जब मान लो 6-7 हजार, 8 हजार रुपये में ईंटा है, तो हुआँ इकट्ठा लिया जाए कोई के एक जन के भट्ठा, तो सस्ता मिल जाई। और वह अपने हिसाब से जिस पीला दुहन जौन में भरे क होई, तो उनमें ट्राली भर के वह और कर दे हैं। हाँ। जनते ही हो कि 2000 अव्वल रहते तब 4000 पीला वहीं दोए में डाल दियो, खड़ंजा हो तो लगवा रहते कि औजार देखे जाते। और एक काम और उसे छोटकने से बता दियो, बता दियो कि जितना मनरेगा में यहाँ लगावे वाले हैं खाली जगह। नरेगा में? हाँ, नरेगा में यहाँ। अच्छा। वहाँ के जो सब अपन खास खास मनई लगाए ले हैं, और जे पर परदेस हैं, उन्हों कह दियो खाता खोलाए के, और वह परदेस रहे कोनो बात नहीं, नरेगा में उनके नाव दे दिया जाई, उनके खाता में पैसा आइ जावा करी, और अपन 1000-500 उन्हें दिया जाई, और बाकी पैसा अपना। ठीक है? ठीक है? हाँ। हाँ भाई, अब प्रधनिया जीता रहा है तो कुछ ना कुछ फायदा तो करही के पड़ी। हाँ, ई तो है। हाँ, तो वो अब्बे जब आई तो या तो वोका बताई दियो छोटकने का, और या तो तू हमरे लगे भेज दियो, हम अपने समझाई देबे कौन मेर करे का है। ठीक है, और का पठाई दियो। हाँ, ठीक है। और जितना सरकारी योजना आवत है, सरकार के तरफ से लाभ मिलत है, चाहे वृद्धा पेंशन होए, बुढ़ापा पेंशन, या चाहे जौन होए, जे सब काकी वाकी अपने साथे इलेक्शन में मेहनत नाई कीनी, जे काका रहे, काकी रही, हाँ, हाँ। भाई, वही सब परेशान भी है, सब अपने आदमी के उ पेंशन वगैरह लगाओ। हाँ, पहले फिर देखा जाए, दो चार लोग के बहिरे लगाए दियो और बाकी अपने आदमी के लगाओ। अच्छा, कोई जान न जाए। तब बौरही माँ के देखा जाते, केका पेंशन लाग है, केका काव मिलत है सरकारी, केका काव नहीं मिलत है। अच्छा, पता न चले। हाँ जी, ज्यादा हाथ पाँव मारत हो, परेशान होते, तेका लगाए दियो कि ये हल्ला मचावे वाले हैं, और बाकी और अपने जो खास खास है, तेके पेंशन वगैरह लगाई दियो। ठीक है, और का आवत है तब समझाई दियो। और छोटकने से कह दियो, एक काम करिहैं। कवन काम? उनसे मिल लें जे इलेक्शन में साथे रहे, भाई वोट वोट जे देवाइन है, ते गए है तो खर्चा पानी तो लाग हुई। हाँ, ये तो है। तो अपन उनसे कह दो मिल लेहैं। अच्छा ठीक है, उन्हें घरे बुलाए। हाँ, तोहरो कहब ठीक है, लेकिन छोटकने से ही बता दियो, कह दियो कि जवन तलवा के किनरवा जमीनिया नाई है। हाँ, गउँवा के पूर्व। वहू के कुल देख लेहैं अपन नक्शा उक्शा कि कहाँ कहाँ बचत है। हाँ, मने आबादी जमीन। वो तो खैर पता लागिन जाई, लेकिन अपन देख लें जहाँ रोड साइड है या ताल का जमीन है, जौन बचत है आसे पासे। हाँ, हाँ, मने आबादी जमीन और का। वो सब अपनी रिश्तेदार, नातेदार, अम्मा ही, भैया हैं, दादा हैं, सबके नाव कइ दियो। छोट छोट लड़के हैं, इनहू के नाव कइ दियो। मने पट्टा कइ दियो। हाँ, जौन करे लायक हैं पट्टा, जेके उमर होइ गा पट्टा, उनके नाव से होइ जाई, उनके नाव सबके कइ दियो, नात बात के सबके कइ दियो। हाँ, और रोड साइड ज्यादा ध्यान रखियो। हाँ, तलवा पोखरा। हाँ, ताल पोखरा है जौन, सब कराइ लो पट्टा। अच्छा। और का, 5 सलिया तक कोई ना हिलाइ सकत है। 5 सलिया जब अर्दनिया जीत गवा है तो कोई ना हिलाइ पाई। अच्छा। हाँ, कोई हटाए नाहीं सकत है। और ओकरे बाद एक काम और किहो कि जैसे मान लो कोनो रोड चकरोट लीख या खड़ंजा उड़ंजा लगावे के है, तो 2 किलोमीटर लगवावे के है, तो ओका 1 किलोमीटर कह दो बनवइहैं रोड सड़क या खड़ंजा। मने ई का करे? ई का करे? ई बहुरही तरीका होत है। तरीका होत है। मान लो कि 2 किलोमीटर कहूँ खड़ंजा लगवावे के है। हाँ। और 1 किलोमीटर लगवावा गा, 1 किलोमीटर छोड़ दीन गवा गा। अच्छा। तो भाई 5 सलिया के बदिया फिर जब इलेक्शन लड़ा जाई, तो लोग फिर यह सोच के वोटवा तो दिहैं कि भाई वही रहे तो वह दिन 1 किलोमीटर बनवाई गया है, अब आधा कमवा पड़ा है, तो काहे ना इन्हीं भैया के यहाँ दे दियो, ये जीत जइहैं तो हमरे गाँव के रोडवा बनी जाई। ई सब बहुरही प्रधानी जीते के तरीका होए, जवन काम करावे तवन आधे करावे। जैसे कि दोबारा जीत जाए। हाँ भाई, जौन अपने बस का है, जौन प्रधान के माध्यम से आवत है, और यह काम और कहिए कह दियो, ये जौन अपना है नहीं आंगनबाड़ी वाली, इनका जौन बोरे बोरा मिलत है बच्चन वास्ते। हाँ, मने दरीबा उरीबा। हाँ, अपन दुई चार बोरा अपने यहाँ रख लीन करो और बाकी उनका लोग का उठवाई देन करो। अच्छा, कोई पूछी ना ई कुल? बात बहुरही के पूछे जात है? तू छोटकने का हमरे लगे भेजियो, हम ओका समझाई देते। ठीक है, और का? 5 साल तक जीता गा, अब मौजे मौज है। अच्छा। और देख लियो, बहुरही कहे ना चौपहिया आ जाई, देख लियो हम 5 साल नहीं, 2 सलिया, 2.5 सलिया मार चौपहिया खड़ी होई मोहरो। और ये जौन घर कुरिया जौन छपरा उपरा है, ये सब बच जाए, 4-6 महीना के बाद में निये भराव शुरू कर दियो। अच्छा। अबही ना करा जाई। अबही कौनो चीज लइबो ना कीन जाओ जी। मान लियो खाते में पैसा आवा, तो भाई साल 6 महीना रुक कर लावा जी, नहीं तो पहुँचते कहिहैं कि या अबहीं तक इनके कुछ नहीं रहा, और या परधनिया जितने खड़ी हुए हैं, या सब गाड़ी ले आए, घरो बनवावत हैं और सब कुछ किहा लियत हैं, तो फिर जनता के निगाह में गिर जाबो। हाँ, ये तो है ही है। हाँ, तो साल 2 साल रुक कर तब करा जाए। ये सब जौन अपन घर कुरिया बनवावे के है, और या गाड़ी घोड़ा लावे के है, एका बता दियो कि जल्दी है ना, साल 2 साल के बाद लावा जी। ठीक है, और का? हाँ, तो ठीक है, एका समझाए दियो, ना समझाए पाए तो हमरे लेके उनका छोटकनी के भेज दियो, और ओकरे बाद में हम चली थे और लोगन से नहीं छोट बड़ा मिले के, और बहुत काम है। जाना थी कि प्रधानी सरधानी जीते के बाद में हम दुनिया के बवाल रहते हैं, और कोई मुहर सोहर लगवा आवा करे, तो ओके अपन लगा दीन करो, ठीक है, वहाँ कौन पैसा लागे के रहता है। ठीक है, और का? हाँ, तो अपन काम करे के जौन के जो अपने हिसाब से करिहैं, ओकरे बाद में हम चलित है और छोट बड़ा से दो चार लोगन से मिलही पड़ी भाई। अब जब प्रधानी जीता गा है तो उन्हों तो मिलब जरूरी है। तब जाओ। हाँ, तो ठीक है, उन्हें समझाए दियो, अइहैं तो बताए दियो। बताए दियो। ठीक है, और का? ठीक।